चली जाब नदी गाड़ू ना, तब समझ में आई मेहरारू कीमत। अबहीं जब तक है बनाई देत है, तब तक चापत है, समझ में ना आवत बाटे। ए भैया। का अम्मा? चल ते दुइ कवर खाइ लेती। हम ना खाब अम्मा, तू जा खाए ला जानू। खाइ ले दुइ कवर। ना खाब अम्मा, हमार मन ना बा। ई पहले बताओ, केकरे बेटवा पतोह में झगड़ा नाई होत है? होत है तब इतना थोड़ा न होत है। तै ना खाबी त हमहू दुइ कवर ना खाबै। हाँ, खा चाहे जिन खा, लेकिन हम ना खाब अम्मा, चली जा, हमार दिमाग एकदम खराब बा सुबेरे, जा हमरे लगे से उठ के। जाबू। दिमाग चाटे बिना चली आई। खाए के मारे ना का दिमाग वैसे खराब बा नदी गाड़े के चक्कर में। बूढ़ पुरनिया के शरीर बाटे, अगर हम ना खाबे त बुढ़ियो हमार दिन भर झुराई जाई ऐसे। चली खाई ले एक आध कवर, उहो कह दे बुढ़ियो खाई ले हमार। चली देखी। हे अम्मा, अम्मा, चला खनवा खाए ला, रिसिया जिन। सासू का आई माई मारे, यहाँ लड्डू बाई लेके बैठी हो, कहा तो हमहू न खा।